मोटकी, ये मोटकी धौलखवा, कै घंटा से परत है रे, निकल जल्दी घर में से, हैं? मने हुआँ जाए के देर होत बाटे, हैं? हमरे बहिन के शादी में इतना देर जइहैं, अब अपने बहिन बहनवा के शादी रही है, भतीजी से रही तो 10 दिन पहिले पहुँच जइहैं मोटका भैंसिनिया, हैं? सुनत है कि नाहीं रे बहिरचट्टवा? देखत हो भैया बाबू लोग, हैं? हमरे बहिन की बिटिया के शादी में आज जाती हैं, अब अपन नैहरे पर होत तो 10-15 दिन पहिले चली जाती हैं, रुए गाय का है। मोटकी, ये मोटकी, का करत हरिया? अब्बा हम चला जाब छोड़ ओड़ के, हाँ। मने हो देखा, सड़किया तक गए ना गोरत है, उहूँ बैठ के गोरत है, अब आवे, अब आवे, हैं, रहनाए के तब आएन घरे, हैं। अब इनिया घर ही में घुसरी है, ना जनी कितना डेंटिंग पेंटिंग करत है, बस देखी ते कितना खूबसूरत लगी है, तब बताई तन्ने। का भा झिनकू के बप्पा, सपरे नाहीं देते हैं, नाहीं तो रिस लगाए तो पीठ को चढ़ाई देले हैं। मने सपरे नाहीं देते हैं, तब तो सब कहे कि हे देख हमार भौजैया हुए, हमार मामी हुए, हैं। तू तो और है, तू तो उसे चला जाबा अड़ंगा उड़ंगा पहन के, हैं, नाहीं तो। हाँ मोटकी भैंसिया, तोहरे तनका बा फिक्र बाटे, हैं। मने आज बियाह हुआ, तू आजे जात है वहाँ, अपने नैहरे हुआ था, तब 10 दिन, 15 दिन पहिले पहुँच जाइली वहाँ। हुआँ दीदी फोन करत है, "भैया कब आवत है, भैया कब आवत है?" हम कहेन, "तोर भौजी अभी तैयारे नाहीं होती है, कैसे आ जाई हम?" और साली जी, अरे ई मोटकी भैंसी एक मोट बुद्धि बाटे, तोहार तो सही बुद्धि रहा है, तू नाहीं दिमाग लगा पावत रहू, हैं? कितना देर कह दू सफर में तोहरे सब आए? देख दीदी, जीजा हमें डांटत हइन। काहे रे दहिजरा पुतवा हमरे बहिनिया के डांटत है? आय अब्बा मार तुहार बारह मंड छितरा जे बताए देते हैं। बहुत तब से टरा टरा बाजत हइन, सुनत है घर में से बजौते है। शादी बियाह के माहौल बना, नाहीं त अब्बा फोर वही दीत कपारा पार बताए देत है। हाँ, हाँ, लड़न तो एक नंबर के हइये बाटू, हाँ, जैसे तू वैसे हमरे सलियो सिखाई देतू, हाँ। इतनी नीक हमार साली रही, तू बर्बाद कर ढातू मोटकी भैंसिनिया, हाँ, बर्बाद कर ढातू उहू के। उ हमार बहिन होरिया, हम चाहे जवन करे, ठीक बाटे, चाहे जैसे ओका सिखाई, पढ़ाई, जवन मन करे, तवन करे, तुअर का जात बरत है, चाहे पुतवा आए, का कि हमरे मुँह से गरिया ना निकाल, हाँ, बहुत बर्दाश्त करत है, सहे वाली नाहीं है मेहरारू, हाँ, बहुत सही ले तुअर जाने। दीदी, ये चल सदिया निपकाए के ना हम अपने अम्मा के यहाँ चली जाब, ठीक बाटे, अपने घरे दीदी, हम तोरे के यहाँ नाहीं रहब, ठीक है दीदी, जीजा बहुत हमें बोला लीने। अरे, तेकरे कहे चली जाबे रे, तेकरे कहे चली जाबे, ऐसे दहिजरा पुतवा मारत है रोज, हाँ, तो कहूँ नाहीं जाए देब, हाँ, हमरे घरे रहे। अरे नाई हमार साली, हम तुहें जाए के थोड़े ना कहत है दादा, हमार कहे के मतलब यह हुए कि मोटकी भैंसिया के मोट बुद्धि बाटे, अगर दिमकवा नाई काम करत है, तो तुहें कह देब अगर दीदी रे जल्दी तैयार हो, चल देर होत बाटे, हाँ, इतने हमार कहे के मतलब और साली जी, और कौनो बात नाई है, तुहें हम थोड़े ना जाए दियब। ते बोले ना हमरे बहिनी जाने कि नाई रे, हाँ, तो ते खाली अपने महतारी बहिन के, अपने भाई भौजाइन के, अपने बुआ फुआ के इज्जत करे ले, हाँ। हमरे भाई भौजाई के, महतारी के, बहिन के कबो इज्जत करे है रे, करे रे दहिजरा पुतवा, कबो इज्जत आए? ते करे है रे हमरे माई बहिन के इज्जत, ते करे है रे मोटकी धौलखवा, ते करे है, बताओ ई। प्लीज जीजा झगड़ा ना करो दीदी से, जीजा झगड़ा ना करो दीदी से, चलो अब बियाहवा में जल्दी। अरे नाहीं, नाहीं, जब तक आज झपट लड़ नाहीं ली दहिजरा पुतवा ना, तब तक एकर खुआना ढीढ़ा नाहीं भरी। हाँ, ई खट्टा तो लाग रहा था कि कब लड़ी, कब लड़ी, हाँ। ए मोटकी, हमार कोटवा पैंटवा धरे है रे यहाँ। अब यहाँ का पहनी, अब संझे के पहनब जब बारात आई है, नाहीं तो मेहरारुअन के आगे हमें नाहीं सपरंग मिलत, न जनी कवन मियर डेंटिंग पेंटिंग सपरत हिन, काइन का दुनिया 72 करत हिन, नाहीं तो इन्हन के आगे हम कत्थुम नाहीं है, कत्थुम है। अरे तनी वहाँ नीक से रहा, ढंग से रहा, इज्जत से रहा, ठीक बाटे, ना तो इज्जतिया तोहार वहीं बनाई देब, हाँ। अब तनी हमसे प्यार से बोला, ठीक बाटे, हाँ। ई नाई कि मोटकी रे, भैंसिया रे, धौलखवा रे, चौगड़ा चढ़वा रे, सीधे सुनत हऊ हो, ये हमार डार्लिंग, हमरे झिनकू के अम्मा हो, ई मेर बोला, ठीक बाटे, उल्टा सीधा ना बोले, ना तो मुँह धइ के चाप देब वहीं। अरे तो पहले आपन ढंगा सुधार ले, तो हमार ढंग सुधारे, ठीक है? हाँ, आपन ढंग देखबे नाहीं करत है, हमार ढंग पहलिए देखी हैं। और हुआँ माई सामने ना ज्यादा चमकू वमकू ना, हाँ, और नाची वाची ना डीजे उजे के सामने, हाँ, नहीं तो अम्मा इज्जतिया उतार ली तोहर, बता देत है, दी सौ सौ गारी हुई भरा पिंच बीच में, ठीक है? और नाचे वाचे के नाई बाटा, ज्यादा छमक छल्लो ना बनू, बता देत है, हाँ, नहीं तो कुल झाड़ लिए वहीं। हम तो नाचेंगे, हम तो नाचेंगे, बराती दूर रहो डीजे से, खाली घराती नाचेंगे। कहत है मोटकी ना, तो हमें जराओ ना, ठीक बाटे, हाँ, हमें चिढ़ाओ ना, हमार खुनवा ना सुलगा, बताए देत है, हाँ, नहीं तो खुनवा सुलुक जाई ना, तो हम बाइकियो ना चला पाइब, जनले कि नाई? वीडियो बनाए भले देखे वाला जारी, तनको न केहू से फरक परी। रील बनी मंदिर के गेट पे जीजा, वीडियो बना के डालब नेट पे जीजा। बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमा दी बुलेट पे जीजा, ले चली घुमा दी बुलेट पे जीजा। हाँ हो हमार गोरहर की साली जी, तुहें बहुत बुलेट पे घुमाइब, ठीक बाटे। हाँ, तू टेंशन ना लिया, बुलेट पे घुमाइब, बुलेट पे। मने इहे तो एक ठी हमार सुन्नर के साली हैं, जवन हमार बहुत ख्याल रखैनी अपने जीजा जी का। अच्छा ठीक है दहिजरा के पुतऊ, चलो ना तब जीजा जी ही घर ही झार लेव, हाँ।